टमाटर न देब भैया, चाहे हमार तू खून मांग ले, दे देब। खून ना, टमाटर चाही, ठीक है? हमरा जिंदा तू टमाटर नहीं ले सकते हैं। मिल गया टमाटर। जाबे तो ये खड़ा होके लखाता। अरे यार, लखई बात छोड़ा यार, टमाटर मिल गया, कितना खुशी है भैया हमरे अंदर। ए, आइए भाई, फिर छोड़ ले। ए भाई। भाभी, खाना दे दे, भूख लग गया। सारा दिन घूमत है, ओकरे बाद घूम के अउते मान तोका खानो चाही। घूमे ना करे, घरे खेते में कौन उन गोड़ है? सब्जी उब्जी चुकी है, जा खरीद के लइके आवा, फिर बनाई खाया। सब्जी चुक गया है? चुकी है ये, कई दिन से लावे कहत, एको सब्जी लावत है। अपना का खाऊ? का खाए बताता, दू ठो टमाटर है, चटनी बना के मऊ खाए ले। हाँ, तो वह हम सोचे टमाटर रखे रहे, कहाँ चुक गया टमाटर, फ्रिज में करे गए थे। जाओ भैया, लइके आवा सब्जी खरीद के, फिर बनाई खाया। काव काव लावे क्या? जा, आलू, टमाटर, आलू, ये सब ले ला, और का ले गया? चला ठीक है, भाई दे दे कुछ खाए ली, वो तो संझक बनबू। अरे तो रोटी सूखे बा, उहे खाए लेबे। और कुछ ना, अचार उचार ना है? अचार बा। चला ठीक है, अचार का खाब, जात ही लेके आओ। जा लेके आवा, खरीद के बना दी, फिर खाया। चला ठीक है। ओ टमाटर भैया, टमाटर ले, टमाटर भैया, टमाटर सस्ता होइ गया बा। ए टमाटर ले भैया, टमाटर, टमाटर भैया सस्ता होइ गया बा। कल लगावे के पड़े टमाटर खाती। का बे टमाटर बेचत हा? काहे का? तोका काहे, तू काहे जरत हा? अरे देखत हई टमाटर आज बेचत हा तू। हाँ, तो खेते में भाई बाटा बेचत है, ए समय टमाटर महंग होइ गया बा ना। बिचान उचान कि नाय? अरे 2-3 किलो बेच लीन की। तोरे और कौनो काम बस के ना नहीं है, टमाटर बेचे जिंदगी में। ना, तू का उखाड़ लेते हैं? उखाड़ ना ले तो ऐसे सकलिए बा टमाटर खा। ये तू चला जाए, बस बता देते ही हम। ना जा, तू का करबे तोर जमीन में ही? ये तो भागबे कि ना? तू हमका मारता कोई ऐसे दम हो टमाटर से मार के देखा। अरे दम के बात करता, ले, ले, आया हियाँ तीन तरह का करे। ये भाग गया, बता देते ही हम। एक दुइ ठौरे से का मारता, दम हो तो दुइ तीन ठौरे से मार के और देखा। बहुत दम के बात करता है, ले, ले, ले। आया है। तीन ठौरे से मारता है का, दम हो तो सब मार के देखा, तब जानी मनसेधू है तू। मनसेधू बात ना करे, बता देते हैं, चला जा तू, बता दे। मार के देखा तू जौन मारत रहा, ना मार दे जानता जग जीत लीन। ये भाग गया, बता देते ही हम। ना भागब तो का करबे? कैसे ना भागबे तू? कैसे ना भागबे? चलो ठीक है भाई, सब्जी भरे जुगाड़ होइ गया। यहाँ बकैती मारे। चलते हैं। साला उल्लू बना दीत का? मार टमाटर लेके चला गवा। अरे यार, मुँह चूतिया, ई सब टमाटर फेंके ले चला गवा हमार। गजब। हेलो, का बा? मिले से इनकार कइ दिहिस? अरे का करबा शिवम भैया, एमा तहार गलती ना है, जानता है ना तू बेवफा है ना ऊ बेवफा है, बस दिक्कत यह है दोनों जने शादीशुदा है, यही में ना मिल पावत है। क्या हो? चला भैया रोवा जिन, ठीक है, ठीक, चला ठीक, ठीक है, ठीक। का भके रोवत है? अरे यार, एक जने गर्लफ्रेंड छोड़ के चली गए। ये अभी ना रोवत है? और का यार? के कहाँ लौटे यार तू? घर है टमाटर ये लाओ यार, सब्जी भी। अरे यार, टमाटर क्रेजे अलग है यार। आजकल बड़ा आदमी हो गया है ना। कैसे? आजकल एक सेबे के साथे उठना बैठना हो गया है। बात तो सही कहा था। सेबो 150 रुपये किलो और टमाटरो 150 रुपये किलो। एक बात बताई और। हाँ। कल यार हम गए बाजार। हाँ। यार, एक ही बहुत खूबसूरत लड़की ऐसे खड़ी रही। मजा आई है देखी बार। अरे मजा ना आए, देखते मान हम जान ला हमरे यार एकदम पसीना पसीना होइ गया। अब यार हम सोचे यार, अब एकर लड़की से यार बतियाई कैसे? तो यार ओकर लगते रहे ना। मारिस का? मारिस ना आए, हमका यार डपट लिहिस। हाँ। हम कहे, "सुन ले, औकात में रहू।" तो? हम टमाटर के सलाद खाई थे और जनता है मोर भाई, जैसे ही चीजिए कहे ना, हाँ। आए के लिपट गई। कहीं, "अरे भाई, ये जब तू इतना बड़ा आदमी है, तो हम तोहरे साथे रहबे।" वो टमाटर कितना बड़ा हुआ, आज तक हम जानते ही ना रहे अरे यार। जिन पूछा भैया। आ, कौनो जात रहे यार? जात ही घरे से, भौजी से सब्जी मंगा रहे टमाटर ना। यार, टमाटर हमको कुछ दे देते यार। भाई, जनता है तू सलाद डेली खात है, तू तो ऐसे बड़ा आदमी है, का करबे टमाटर मांग के? चुप रहा यार, ओका अपने झांसा में लेत रहे यार। टमाटर हमका खाए महीना, 2 महीना होई है भाई, इतना महंगा है, अपन खरीदा होए। वह तो हमहू सोचे यार, तू टमाटर में सलाद कहाँ से खात है? नाहीं भाई, हमका 2 महीना होइ गया कि टमाटर आँखी देखे। जानता है? सबका आपन टाइम आवत, चाहे वो इंसान हो, चाहे टमाटर। ये तो भैया है ही है। कल इंसान का टाइम रहा, आज टमाटर का दिन है, सही है कि नहीं? बात सही कहा था। चला ठीक है, चलता है। टमाटर इतना का भाव लेहा यार तू? अगर सही सही बताई, कुछ बतउबे ना। काहे बताउब हम यार? एक खोरे छोरे। तू यार चोरो हा का? नाही, मूड आ गया टमाटर, झगड़ा कर ली। अरे यार, बताए होता, हमहू चला होइत। चलता ही मैं। ठीक है भैया, चला। No, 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 no. भाई, हम चोर के घर में चोर हैं। सब्जी बीमार हो गया है। हट, रास्ता में खड़ा, हट। काहे इतना तउआत है बे? देखत ना, हम टमाटर लीने हैं। टमाटर लीना है यार? और का, टमाटर खाई थे, गर्मी न रहे। अरे यार, का रेट लेहा? छुआ जिन। अरे तो यार, टमाटरवइ ना छुआ देबे। नाहीं, छुआ जिन। जानता है भाव कितना है ओके ना? ना, पता नाहीं ना। 160 रुपये किलो। 160 रुपये किलो टमाटर? और का? यार, दो ही टमाटर दे देता यार। कबो खरीद के खाया है कि मंगनी मांगता है? अरे दे यार, तोहरन केस खा लेब त का भा? पहले रास्ता बंद हो, हट, हट। काहे मारता है? मारब ना, मारब ना, मारब ना। हेलो, हाँ जी गई। अरे उ साला यार एक मिला टमाटर लइके जाता है अपने यहाँ, हाँ, यही ओथा वाले रोडिया से बना वाले से। हाँ यार, चार पाँच जने उते यार, छोड़ लीन यार। का? दुइये जने यहाँ बस यार। अरे तू दुइये जने आवा यार, लाठी डंडा लइके आवा, हम पीछा करते ही। ठीक है, हमका सार मारबो भा है यार। हाँ, लइके आओ तू बताई। का हो, इतना लेट कैसे कइ देहे? अरे यार, का करी? का करब्या का? देखा ता उ सार भगा चला जाता है। कैसे मारिस है? अरे मारे के बाद जाए दा यार, मारिस तो मारिस, लेकिन सार टमाटर ना आए देहिस। आय? हाँ। चलत बताई। एक सारन मिल जात ही रास्ता में। ए, रुक, रुक, रुक। मारे कैसे रे तै? टमाटर दे। टमाटर न दे भैया, चाहे मार तू खून मांग ले, दे दे। खून ना, टमाटर चाही, ठीक है? हमरा जिंदा तू टमाटर नहीं ले सकते। कैसे बात करे? मार, जियत न ले तो फिर मारिन के लेबे। जब तक जियब तब तक टमाटर न देब। दे टमाटर, दे टमाटर। न देब। अरे यार, टमाटर एके छोड़ब जरूरी है। हाँ ना यार, एके बतावत है, बतावत है। मिल गया, मिल गया टमाटर। जाबे तो ये खड़ा होके लखा था। अरे यार, लखई बात छोड़ा यार, टमाटर मिल गया, कितना खुशी है भैया हमरे अंदर। ए, आइए भाई, फिर छोड़ ले। ए भाई, छोड़ ले ना। अरे ससुरवा, ई तो यार, दे टमाटर। ले बे यार। छोड़ बे। अरे रुक बे, यहाँ बर्धमान खान नचावत है ये। देख। अरे ससुरवा, ई तो यार गजब गिदगिदान होइ गया हो। टमाटर न देब। अरे बाबू, तू टमाटर। चुप साले। टमाटर न देब। आय राम, लइ गए सारे टमाटर। हम सब्जी केथक बनाउब? चल दे भौजी से कह दे भाई टमाटर लइ गए, छोड़ लेन चोर। मरबो बहन बहुत भाई। हाँ। अरे राम। चल दे घरे बताओ तो फिर।